अरे का जिज्जी, केकरे लड़िका वड़िका पैदा हुए वाला बाटे, मारे सोहर के एकदम से हिलाए डारत बाटिउ? केकरे हियाँ के बाप बने वाला बा? अरे का छोटकी, लड़िका वड़िका पैदा हुए वाला रहे तबे सोहर केउ गावत है? अरे बैठी रहन सत्यार, घाम लागत बाटे, ठंडी इतना कुल्ले होत है, जनते ही हो, दुपहरिया के समय बाटे, घमौनी करित बा, और अपन रहन थोड़े लाव गाय ली, गटइये साफ होइ जाए। अरे हाँ जिज्जी, ठंडिया तो होत है सजवा सवेरवा, गर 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 कापो एकदम से ना, घमो होइ जात है, थोड़े घमौनी कइ लेव, अपन काम वाम खतम कइ के, नहाए धोए कहिया बैठ के अपन सुहताए उताए लेव, घामे बैठ के, थोड़े के घमो नीक लागत है ऐसे पिया। अरे हाँ अम्मा हाँ, गाना गाओ, घमौनी करो, आराम करो। हुआँ बप्पा ताल गड़ही उलच के मछरी मारत है, संझा सुबेरे लाए के भूजत है एकदम से ना। का बतावे, राक्षसक घर बनाए दिहे हैं एकदम। राम जाने जिज्जी, मने काहे नहीं बोलती तू भैया कहिया? जहाँ देखो तहाँ ताल गड़ही पावत है, भिड़ जात है उलचे वका, मार कहिया लाए छोटे छोट गिधियाए के ओका बनावत है, तू काहे नहीं बोलती हो? अरे ए छोटकी, केतना हम बोली, बोलत बोलत कचाई के बाटी, मुँह हमार पिराए लागत है, केतना चिल्लाई हम? जब उनके तनिको भर समझ नाई है, तो केतनो चिल्लाओ हम ना, उन्हें फर्क ना पड़े वाला बाटे। आज आवे लइके मछरी वछरी, एक्को बूंद तेल नाई देबे, प्याज लहसुन मिर्चा तो भूल जाए, जाए अपन खरीद के लेके आवे, कुलिया बनावे बघारे वहीं। अरे रहाई दियो अम्मा, खाली खाल बड़ी बड़ी बतिया बाटे। अब्बा लइके यहाँ बघरिया ना, तो लाइके यहाँ तुही देबू कुल कइके। जान पाई बाटे, यस खाली खाल बतिया आवत है तोहरे की, ई कइके नाई देबू, कइके नाई देबे। लाइक जहाँ काटी नब्बे फोरी नी, तहाँ कुलिया लाइके कइके दे देबू तू। तू बहल्लऊ हमरे अखिया के समनवा से ना चला जाओ। नाव गाँव लिखाए ना पढ़े लिखे खातिर कि पढ़ लिख के कुछ बन जाबो, लेकिन यह गल्ली वह गल्ली से नाई घूमे से तुम्हें फुर्सत मिली, तब पढ़े लिखे जाबो। ना पढ़ो लिखो, जैसे तोहरे दादा ना यह गढ़ा वह गढ़ा मछरी मारत है, वैसे तुहू मारे मछरी। अरे भैया, मोटकी जिज्जी सही कहत बाटी। अरे पढ़ लिख लेबो ना, तो आगे चल के कुछ अफसर अफसर बन जाबो, चार पैसा कमाबो, शादी बियाह ढंग के जगह हो जाई। नाई पढ़बो लिखबो, तो केउ पूछी नाई, हरदी ना लगी गाड़ी में, का जान लियो तू। अरे ए काकी, हम्मे खत्ती केउ टेंशन ना लियो। अब्बा अगर बटनिया खोल के रोडवा पे घूम दी ना, तो 76 जने पूछे वाला हो जाइए हम्मे कि बियाहवा कइ लियो, बियाहवा कइ लियो। और तोहरे सब कहा तो पढ़ लिख लियो। मने घूमी थे ऐसो आराम से ना, दुनिया देखी तो काहे चीज के टेंशन है? अच्छा कलू, अब दिमाग ना खराब कर हमार, चुप्पे चाप मार के ना चला जा घर से ना। तोरे दादा मछरी लेके आवत है, एका सुन के हमरे शरीर में वैसे आग लाग गए बाटे। एक्को दिन नाई जात है ऐसन कि मांस मच्छी ना भूजे है। ए का कही छोटकी, देखी थे, केहू कहिया बिना दवाई के नाई चलत है। घरा में आए, केहू ना केहू के कुछ ना कुछ लागे बाज रहत है, लेकिन तबो इनके समझ नाई आवत है कि का कुल कम कइ दी, ना बनाई बनाई रोजे रोज। मने कवन जरूरी रहत है रोजे रोज बनाओ, रोजे रोज छौको भूजो? मने बा बताए अब। सही कहा थी जिज्जी, जितना अपने यह टोलवा बनत है ना, उतना तो कोनो मुसलमाने घरे नाई बनत होई, जबकि उनके धर्म में यहाँ कुल खाइन जात है, और अपने हिंदू धर्म में कुल खाइन नहीं जात, तब एकदम से ना मारे रोजे छौके भूजे रहत है एकदम से ना। ए तो ए छोटकी, भोगी लिहे इहो जान ले, इहे मेर का अगर लाग बाज रही गो ना, तो फिर जान ले ना देवी देवते कामे आई है, ना और केउ कामे आई, एकदम से राक्षस का घर बनाए बैठा है। देखो अम्मा, फोकट का हमरे ऊपर इल्जामात ना लगायो। अब हम तो खाब पियब छोड़ दिए बाटी, महीना दिन बीत गया बाटे, हमरे मुंह में एक हड्डी का टुकड़ा नाई गया है, और तू हमरे ऊपर ना उंगली उठायो, का जान लियो। एक काम करो, तू चुप्पे चाप मार के जाए के ना, दादा का अपने बताए जो कि मछरिया लेके जाए गढ़वा में फेंक दी है, घरा ना लेके आई है। अगर घरा लेके चला आए ना, तो फिर जान लियो, उनका एक काम जानी, उनका एक काम जानी। देखो अम्मा, हम तो कहते रहन कि रहाई दो, ना लेके चलो, ना उलचो ताल गड़ही, मने रोजे रोज बनाई कोनो ठीक बात नाई बाटे, लेकिन जो हमार बतिया माने तब ना, हमार बतिया तो छोड़ो, तोहरो बतिया नाई मनते, तो हम कौने खेते के मुरई होई, ई बताओ। तो यह जान ले कलुआ आज, अगर जो लइके आई गे मछरी घरे ना, तो फिर वो जानी है उनके काम जानी, एका समझ लियो। ता नाई अम्मा, वहाँ से मार वार भर रहे, मारिया एकदम से खुशी के सिकहुली में भर के लइके आवत रहे, गउँवा के बहरवा रहे, हम्मे तो लागत बाटे मोहरवा पहुँच गई है, अपन काटत पीटत ना हुए। चल, चल देखी तो, देखी तो मोहरवा पहिया का जो लइके आई गई है ना, तो उठाए के ना फेंक देनो, ना हो कहिया मछरिया कहिया तो फिर कहे का? आज तो हुरमतिया बिगाड़ दिया माई तहार, आज कचुम्बर निकाल दिया, एका जान लियो, इतना खतरनाक वाली गुस्सान बाटी ना अम्मा कि का बताई तुमसे। का रे, ते का जोकर मन घट हंसत बाटे, आय? का हुरमतिया बिगाड़ देई तोर माई? अरे खाए पिए वाला सामान लई चलित बाटे, बनाई थे, खाई थे, मने तंदुरुस्त रहब, तबे तो ढेर टाइम तक के चलबे जीबे हम। एका बताओ, जब कुछ खाबे पीबे नाई करब, तो एकदम से ना हमारा मुंह से गत होई जाबे, जैसे 40-45 साल पार होई हमार। अरे बप्पा, खाए पी के तंदुरुस्त रहबो, दाल चावल और रोटी सब्जी में जितना ताकत है ना, उतना मांस मुर्गा मच्छी में कहाँ बाटे? और पिछवा अम्मा उते बाटी, अब पता ही चल जाई कि का हुरमतिया बिगाड़ दिहे, का नाई बिगाड़ दिहे। बहुत बड़का तंदुरुस्त रहे वाला है, डेली डेली मछरी लाए के गन्हुआए हो घर एकदम से ना। पप्पा तुम्हें का बताई अब। देख हमरे बीचे में तय पड़ना ढेर जान पाए है, तहीं गए होबे, तहीं गए होबे अपने अम्मा का भड़काए होबे हमरे खिलाफ जान पाए है, और केउ तो नाई कुछ बोलत है। मने रोजे लइके जाए बनाई थे, कुछ बोलिस नाई है मोटकी, आज ओका इतना प्रॉब्लम दिक्कत होई गवा बाटे हमरे मछरी ले जाए से। मने का हमें भड़काई हो? का भड़काई हम? मने हम लड़िका बाटी कि हम आए के बहलाए फुसलाए के यहाँ भड़काई दी तोरे खिलाफ? मने रोजे रोज बनाई भी कवन उतीरा होए का बताओ? ई राक्षस घरे मुसलमानन घरे हमें नाई बनत है। जौन मेर कहे तू लाए के रोजे रोज रचत हो। बताओ ई गिद्ध एक ठन से होई गवा, राक्षस होई गवा एकदम से ना। अरे तो कौन बगत करी था यार मोटका, तू ही बताओ तो। आपन लाए कहिया थोड़े कहिया छौंक भूज ली थे, दो रोटी खाए खत्ती बनाई ली थे, तो कौन बगत हमें कह दी थे? खाए पी के दहिया बनाए रहब, तंदुरुस्त रहबी, तबे तो ढेर टाइम तक का हमार तबियत नाई खराब होई, तबे तो ढेर दिन तक का हम जीबे। अरे हाँ, हाँ, तुहे यही चीज तो चिंता फिकर हइये बाटे कि हमार तबीयत ना खराब हो, ढेर दिन तक जी। और जी का तू कौन तिगारी तार लियत हो, कौन बहुत बड़ा तीर मार लियत बाटे हो? एका बताओ, लड़के बच्चे ढंग का पढ़ नाई पावत है, एकर कुल के टेंशन नाई बाटे तुहे। ढेर दिन तक जियो, यही चीज की टेंशन बाटे। मेहरारू के बदन पा एको ढंग के साड़ी नाई है, ना तो गहना गुरिया एको बाटे। यह चीज की चिंता फिकर तो हइये नाई बा तुहे। यह गल्ली वह गल्ली, यह ताले वह गढ़ी, उलट उलट खाली मछली मारो खाओ, यह चिंता है तुहे बस। हाँ? देखो यार मोटका, फालतू में ताना ना मारो, जान पाए हो। खाए पिए खत्ती के बोलत है तो पता नहीं कान का दिमाग हमार सातवें आसमान पर चला जात है। जब बम्बई में हम काम करते हैं, हमार कमावे नहीं ठीक लाग, मलिकवा हमें भगाई दीस, तब बताओ का करी अब हम? बेरोजगार बाटी, अगर जो घर ही अपन कुछ खाए पिए खत्ती यार बाहर से जुगाड़ कर लेइथे, तो वो तोहार छाती फाटत है। ए भैया, खाए पिए खत्ती जुगाड़ कर लेत हो तो ऐसन चीज जुगाड़ करो कि पूरा परिवार बैठ के खाए। इमे जुगाड़ ना करो कि अकेले लाके यहाँ थोक भूत कहीं अपना खाली खाल खाई लियो एकदम से ना। अब केकरे खेतन जाए डाका पड़ जाई, केकरे खेत जाई का उखाड़ लाई। अरे अब ताल गढ़ई यहर वहर पड़ा रहत है, उलच लीत है ना अपन, मिल जात है चार मछरी, लइके आए बनाए खाई लेत है। अब तोहरे सबका खत्ती सब्जी लइके आओ, मटर पनीर लइके आओ तो हमें पैसा लागत है। अब हमरे जेबी में एक फूटी कौड़ी है नहीं, मोटिका वैसा हमें नहीं देती खर्चा बर्चा। काहे के दी तुहे पैसा हो? काहे के दी पैसा हम? मने जौन हम रखे रही थे अपन चोरी चुप्पे, वो चली तोहरे ऊपर भुजाई गई। इतना हट्ठा कट्ठा शरीर लइके एका नाई सोचत हो कि कहूँ जाए काम धंधा करी। अच्छा यार मोटका, ठीक बाटे, हम चला जाबे, लेकिन मछरिया बड़ा मेहनत से मार के लइके आए बाटी। तनी सा दुई बूंद तेल दे देती और दुई ठो प्याज और लहसुन मिर्चा अदरक खून देती, थोड़े मसाला पीस के दे देती, तो बनाई लेत, खाई लेत, बड़ा अमन लाग बा मछरिया खाए। कहिया सुबह से भूखे बाटी यार, ये चक्कर खाली खाल दे देओ। देख लियो कल्लू बप्पा, हमार दिमाग ना खराब करो, नहीं चुप्पे चाप मारी, एका लइके जाए गढ़वा में फेंक के, हमसे बुरा के होई नहीं। जौन पइबो सजवा सुबह में दाल चावल रोटी सब्जी खाए खत्ती ना, उहो तहार बंद हो जाए, एका जान लियो। नहीं चुप्पे चाप मार के ना लइके जाए गढ़वा में फेंक के आओ, हमरे आँखिया के सामने से का मछरिया हटाई दियो। अरे का बप्पा, आदमी होते हो ना तो इतना चिल्लाए बोले पे अबलिक गए होते, फेंक के चला आए होते मछरिया, ठीक बाटे, लेकिन तो आदमी तो तू हुए नहीं। देख लियो कल्लू बप्पा, हमार दिया ना जराओ, जौन कही बा उतना कावा मान लियो हमार। चला जा चुप्पा मार के यहाँ से, जान पाए बाटे, नहीं तो अब्बे ना जाने रहो वही लागे। ले यार, जाई तो फेंक के चला आए, तोरे सब तो एकदम जीना हराम कर दे बाटे हमार। सुतारे खाए पिए नहीं देबो, एकदम से आँखी में खुरकी से तोरे सब रोज रोज बनाए बनाए खाई थे तो हम। अरे का भैया, एकदम से जीव कचुआए बाटे, जब कहत बाटी जिज्जी लइके जाए फेंक के चला आओ तो फेंक आओ ना, का बवाल करइबे बाटे हो? एकदम से भाई पटीदार खड़ा होइके तमाशा देखत है, तोहे नीक लागत बाटे का? और रोज रोज के भूजब ठीक बात नहीं बाटे, जान पायो है? अरे दादा, तोहरे सब जीना हराम कर दे बाटे एकदम से ना। लइके जाई तो फेंक के चला आई तो ठीक बाटे, तोहरे लोग के जियरा का सुकून मिल तो जाई, जान पायो है? तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग देख के बताओ कि वीडियो कैसा लगा। और अगर जो वीडियो पसंद आए हो तो कमेंट करके जरूर बताओ जाए और चैनल का सब्सक्राइब करे ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी हुई वहू के प्रेस कर लिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए, वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।